इधर गेहूं खेतवा में देरी, दे। अरे नमस्ते बड़का भैया। नमस्ते नमस्ते। और भैया? ठीक है। का करता है? का करता ही, गेम खेलता ही। खाली यहाँ? अरे तो खाली ना ही, गेम खेलता ही। आओ चला ठंडा उंडा पिया दी, थक गए होबे, इतना तेज घाम है। चला आराम कर ले रच के। ई बात तो है। चली? लेकिन हमरे पैसा ना आया है। अरे यार, हम कौनो दिन काम हुए। चला, तू खाली है ना? खाली यही एकदम। चला फिर। चला। अहमद, लेकिन हम कोकोनट पी थी। भैया, स्प्राइट है। चल। अरे यार, कहाँ निचवा बैठा था यार, कुर्सी लेके आवत ही। अरे यार भैया, हम थक गए ही यार। आपन आदमी है, नीचे ना बैठा, लावत ही। जल्दी लेके आवा फिर। अरे तोहरे प्यार के चलतन। अरे अउबे राजू। ले राज भैया। ए यार, इतनी गंदी है। चल ठीक है, वैसे बैठ जाता ही। का यार, का करे कुर्सिया हटाए ले है? साफ करत रहे यार। तो यार, देखत ना है, हम बैठे गिर गए कि ना? साफ करत रहे। छोड़ा, हम वैसे बैठ जाता ही। करे पगली, का करे अबकी कुर्सी हटाए लेते? अरे यार भैया, नवा नवा कपड़ा पहिने यहाँ, चैन वैन फटी है, गंदा हो जाए तो। हाँ, एक नंबर। लेकिन चैनी हमार कैसे फेल हो गई रे? तू जाना, बैठा। अब रहा दे, हम जिन पोछा पाछा, हम ऐसे बैठ जाते हैं। तेरी ऐसी का तैसी, साले अब ना बैठब हम कुर्सी उर्सी पे। बैठा यार भैया, ना बैठब भाई अब। बैठा यार। कहीं दिन से ना बैठब तो ना बैठब। बैठ, बैठ। लउबा यार, ठंडवा के बकुला यस मुँह लखता है हमार। जाता ही यार, गुस्सा जी। जा। कहानी कौन ठंडा लेके आवत है ससुर। ले भैया। हाँ यार। बहुत ठंडा है यार, बहुत ज्यादा। ए हे, रुक। का भवा? का गिरा है? ए राजू, तू नहीं। हाँ, गर्मी में तोका ना पिए के चाहिए हो। नुकसान कर गया तोका। इतनी दूर से हमका पैदल लिया है, गोड़ पिराए लाग हमार। लावा मीन देता ही यार हम। का यार, हमका ठंडा पिया है, वहीं गोड़वा मीजता है। का मसला है? यार भैया देखा, ठंडा पिया है। हाँ। गोड़ मीजत ही बकायदे, सेवा कीन, कुर्सी पे बैठा है, कौनो कमी कीन ना यही सेवा में। आ गिराया नहीं? हमार यार गेहूं कटवा द्या। तोरे बाप का नौकर रही का? का कहा? अरे न काटब भैया तहार गेहूं। कैसे न कटबे, काहे ठंडवा पिए फिर? का करे पियाऊ? हाँ, तोरे बाबू लायक धरे रहनी है, पी लेबे, काम न करबे ने। जब हुआँ हम पबजी खेलत रहे, कहू चला ठंडा पिए, तो हमहू पाए फ्री फंड का पी ले। तू गेहूं काटा बस चला। का तोरे बाप का कर्जा खाए है का? चापा एक दाएं चाप ले है, बस कहत है उसना यो, हाँ? चल गेहूं काटे। जब कई दिन ना काटब तो ना काटब। कैसे ना काटबे? भैया रे नमस्कार। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करा भैया, सब्सक्राइब करा, शेयर करा। और जान ला भैया, ये तो दुइये जने में से बन गया। थोड़ा सा आदमी लोग थोड़ा बिजी यहाँ, एक वजह से। हाँ, बाय बाय भैया।